बुआ। का बाबू? अरे यार, डब्बा भर लियाओ यार, पेट गड़बड़ाइ गया, तेरही में गए रहे पूड़ी खाए। जब तोहार गाँड़ नाय संभरत, का तेरही के पूड़ी चाप लेत है? ए, बुढ़वा के तहूँ चार आखर सुनउबे, जो डब्बा भर के लियाओ जल्दी। ज्यादा जोरान बा? और का भाई, ही मार देब हम। तोहसे तो बियाह के, जा खेते में बैठा, हम पानी लेके आवत है। हाँ, ठीक बा, जल्दी आए। चाभी के लेके। अरे बाप रे बाप, तेरही बुढ़ाई नाई खाए, इहे सरवा होत पेट झरे लगत है। कि घरे घरे दुलहिन हइन, एहन काटत हइन। अरे हम हक तो बाट मिले, पहले एहन के देखे डील करी। बैगन। दुलहिन? कौन है रे? का, का? ए, तू सभी दुपहरिया में काटत जात हो? अब दुपहरिया तिजहरिया देखब त काटे कब? अरे त का करे जीव देत हो, घरे में केहू नाई बा का? हम सबे ना काटब त काटे के बा? अरे बाबू, के काटे अगर हम सबे ना काटब, पहले ही बताओ। अरे काटू तो दुलहिन, कटवाए ले तोहार धनवा हम। ए दीदी, इहे मस्त मौका बा, कटवाई ले। सही में? सही में। और जब इतना जोर जबरदस्ती करते है त कटवाई ले। धत हम हवा। हला। अब जा तू सबे डाँड़े छाहे बैठे, हम कटवावत है धान तोहार। जा। सही में? और का, तू सबे बस पानी पियत भरे में धान कट जाए, जा। ठीक है। जा। कौनो दिक्कत हो त बताया। अरे कुछ नहीं, बस तू सबे डाँड़े बैठी रहा, धान कट जाए। ऐसन मौका ना मिले, चला। चलते न। इहे तो मौका बा, यहाँ के धान कटवाए लई, अब हउ एक्के एक्के ना है, दू दू पटुआ फटनी है। रुको जरा। नसीब जगह। ए बुढ़ऊ बहुत मस्त है ने हो, कितना माया ताया दिखाए ना हमें सही में सबके। दीदी, का खनी गाँव का और ऐसे मिल जाए, हमार तो धान कट जाए एक दिन में। काटा, काटा, लखा जिन। हमार बाप सरवा हमें मार डाले, गाँड़े धोआवत धोआवत खाली। बाबू! अरे तू हगत ह कि धान काटत ह? जा, छिनरा बाप सारे।